प्रणाम, प्रणाम, प्रणाम। खुश रहा बबुआ। बबुआ, तोहर चैनवा तो खुला बा। बाबूजी, चैनवा फेल बा। खड़ा का है बचवा, आवा बैठ जा। मुखिया जी, हम दुनो जनी यार ये देख ताक के गए रहे, तोहे कुछ पूछे के हो तो पूछ ला। बबुआ, तोहार नाम का हो? बिजली कुमार। बचवा, कै तक पढ़े लिखे हया? गदहिया गोल में नाम लिखाए रहे, लेकिन बाबूजी कहा पढ़े लिखे घाटा बा, भैंस चराए माठा बा, तब मैं पढ़ाई छोड़ देहे। अच्छा बबुआ, बतावा, 1 बीघा में कै बिस्सा होत है? 20 बिस्सा। बबुआ, बाजार हाट कै लेत है? हाँ, कै लेते हैं बाबू, चड्ढी बनियान और अपन कच्छा खरीद लाते हैं। तोहार मांग का बा बबुआ? बाबूजी नहीं बताए। बाबूजी छोड़ा, तू ही बताए दा। एक ठी रेडियो और साइकिल। साइकिलिया लइके का करबा बचवा? जब हमार मेहररुआ रिसियाई तो ओके ससुरारी पहुँचावे लइ जाब। और रेडियो का करबा? राजेश खन्ना के बेवफाई गाना सुन के भैंस चराई। मुखिया जी, बबुआ कैसन बा? बबुआ एकदम संस्कारी बा। हो जोखू भाई, बबुआ कैसन बा? हमें तो एकदम हीरा लागत बा लड़का। जा अच्छा बबुआ। बबुआ, अपने चैनवा के ध्यान दे। प्रणाम, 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 प्रणाम। भैया, सब जनी के लड़का हमार पसंद बा न? चहेतू भाई, तोहार लड़का ई मारे हम लोग के पसंद बा कि उ बहुत संस्कारी बा। उ बचपने संस्कारी बा भैया। ठीक हो चहेतू भाई, चलत ही घरे, बबुआ के बारे में सब कुछ अच्छे से बताई। ठीक बाटे भैया, खाली एक बात हमरो मान लेवल जाए, रेडियवा और साइकिलिया देते बाटे न, वो एक संगे 21 रुपया दे दिए भैया। ठीक बा भैया, हम ओहू व्यवस्था कर देबे। बहुत बहुत मेहरबानी होई भैया। चला भैया, हमरे बबुनी के फोटुआ देख ला। भैया, बबुनी बड़ी सुंदर लागत बाटे हो सड़िया में। नहीं नहीं भैया, ये हमरे मलकिन के फोटुआ निकरी है, रुका ला देत है। वैसे तोहार मलकिन में बड़ी कंटाप है। हम तो बचपने सुशील बाटी। चला भैया, देख ला। ठीक बाटे भैया, रुका घर में दिखा लाई बबुआ के। ठीक बा भैया। कहो, दिनो पाती ही लागे उतरवाए उठे का? इतना जल्दबाजी ठीक ना है मुखिया जी। ठीक बाटे भैया, घरे में सब जनी बबुनी के फोटो पसंद आयल। ठीक हो चहेटू भाई, बबुनी का आमने सामने आके देख लेवा जाए तो अच्छा रही। ठीक बाटे भैया, कहियो आई, लेकिन एक बात बताई, मलकिन तोहर बड़ी कंटाप है। वो तो है ही है भैया। मानत है ना बात की? एकदम मानत भैया। हाँ भैया। चला हो। ठीक बाटे भैया, नमस्ते। नमस्ते। हे दरोगा साहब। कौन रे? का बे हो? दरोगा साहब, कोटेदार के यहाँ 50 कुंटल गल्ला धरल है और गल्ला चोरी हुई है। के करे चोरी और कैसे भय चोरी? जाए तुरंत पता करा। ठीक है साहब। साहब, तनी अपन कटवा दे द्या। ले। रुकियो, नो तोर इनकाउंटर कर देब हम। रुकियो कहा थई। अरे सरवा, गुड़ बुढ़िए का का गन्हात बा? कहाँ बाटे? रुक, केतना दूर तक भगबे, तोरे चुतरे में गोली मारब हम। ला साहब, ला दे बाटी के, हम अपने पैंट से परेशान हुए, नहीं ते 1 घंटा पहले तोरे लगे लाग पटक दे होते के। ये बाटे चोर? नहीं, नहीं साहब, इन चोर ना बाटे, चोर जहाँ चोरी करते हैं, वहीं बैठ के देखत रहे। तुरंत एकर आँख फोरा। रुका रहा साहब, हमें ना पहचाना था, 10,000 रुपया घुसवा हम ही तो दे रहे। वो साहब, सरकारी अफसर के ऊपर गलत इल्जाम लगा के तुरंत गोली मारा है का? नहीं साहब, रुपया। ए बिजलिया। का बाऊ? बिजलिया, तोरे माई के तकलीफ हमसे देखल ना जात हौ। ओकर कपड़ा लत्ता कचरत कचरत हाथ पीरा लगल है। हम सोचत हई। ठीक हो बाऊ, हम समझ गए, हम शादी करे खातिर तैयार हई। हम वॉशिंग मशीन लेवे कहत हई। वाह बाऊ वाह, मानिए हम तोहरे सोच के, खाली दहेज में तू वॉशिंग मशीन लेबे? हम वॉशिंग मशीन खरीदे कहत हई।